मेहरिया, बुढ़ऊ तोहरे कमाई में जिंदगी भर आग लाग रहा, हम्मे भरे तोहरे ना जुहान खोखिया दाबे बाय। अरे देखी थ केहू भैंस वैंस बियान हो तो दूध सूध बनाए दी, पियो वो तनिक ताकस रहे और काव। बुढ़ऊ नहीं का पूरी जवानी तरसाए डारे, अब बुढ़ापा महिया दूध पियइबो। अरे दुइ ठो पतोह हैं, ओन्हन ना सोचती कि लाओ बूढ़ पुरनिया होई, हाँ, सास ससुर तो लाओ तनिक सेवा बर्दाश्त तनिक कई दी। जनम भर एन्हन नाते मरन, अब एन्हन भूजत ही। हे ला बड़का महतारी, सुनो ई। हौ, है देखो निरहू मेहरारू आई कुछ कहत ही। हाँ, का हो निरहू बहू, आओ बैठो। अरे बैठा भरे का नाई मौका है या। आज हमरे घरे सत्संग है, महात्मा लोग आवत हैं, कथा बची है, तनिक चली आयो, आए रहन जनावे। अच्छा है, अच्छा ठीक है तब। हाँ, हम तनी जल्दी भाई और घरे जाई जनाई दी, जाने रहो, चली आयो, दोनों जने आयो। अच्छा ठीक है, दोनों जने चला आई। दोनों जने कही, तुहुक चले खाए, सत्संग है, कथा वथा बाँचे वाले आवत हैं। चलो ठीक है, हमहू चला चला बुढ़ौती में और का करही खाई है, कुल सुनही उनही चाही। हे बुढ़ऊ सुनो ई, एक साड़ी ठिकाना हमरे नाई है, मारे तू हमार जिंदगी बेरथ कई दिहो। जवानी पहिया नाई आटत रहा हो, बुढ़ापो मा नाई आटत है। जैसे पैसा जुहावत रहो तैसे तोहरे जमीन लिखाव सूझत रहा। जमीन लिखाई ली है, कैली हऊ कैली। अब बताओ, हमरे यहाँ से एक ठो साड़ी ठिकाना नाई है, इनके घरे इतना रकम रकम का मेहरारू जुटत हैं, सब नवा नवा पहिने आ रही हैं। और कथा वार्ता में जाए तो तनिक नवा धोती पहिन के जाए के चाही। अरे तो पतोहियन से कहि दियो, दई दिया आपन, पहिन लियो पतोहियन के, तू हम बेटउआ कौनो पहिन ली जौन नवा हुए। अच्छा दादा, नट्टी चीरो पतोहन का बोलाओ, हम ना चिल्ला के बोलावला पाई। ए झुल्लुरवा लुल्लुरवा बहू, अरे झुल्लुरवा लुल्लुरवा बहू रे, पतोहिए, अरे हियाँ आओ सुनो ई। हो वाह, हरियन से आवत ही। का हुआ, का बोलावत रहो पप्पा चिल्ला चिल्ला? ऐसे बीचे बीचे में चिल्लाए के अलार्म लगावे लागल, काम छोड़ के भागे के पड़त है। अरे सुनो सुनो पतोहिए, तन्हन का जब बोलाओ तो तन्हन का काज होए लागत है, बड़ी कमियड़ा तन्हन बनी जाल करती हो। सुनो, वही में से तन्हरे दोनों मिलिन में कौनो मिली चाहे जे ही बुढ़िया कट्ठू साड़ी दे दे। आए नहीं निरहू बहुअन के यहाँ सत्संग है, जाए के बा हमहू कहिन है, न हो कौनो नवा कुर्ता उर्ता हो बेटउअन का तो दे हमहू पहिन ली। अच्छा, मने हमरे लोग कोनो पैसा फरी था कि साड़ी सूड़ी खरीदे रही था, तोहरे लोग खरीद उरीद देत रहो साल माल पर, तो वो कुल हमरे लोग अटोरे बटोरे पुरान चिरान धरे है, नैहरे हरे जाए थे तो लपेट ली था। पूरा जवानी जब बिताए दिए रहो, कोनो साड़ी ना लूगा, तो आज कहाँ से हमरे लोग के रहा है? अरे भाई, नैहरे असती रखौनी बनावे तार भाई आए रहा और जोड़ा साड़ी लाए रहा, देखे रहा। ओ, का बोले, तोहरे लोग के सड़िया बनाए रही है, वही में से दिया एक ठो नवा लपेट ली और नत्थी ना टूटा रहे, नवा पहिन के जाए के चाहिए वहाँ कुल मा। हमरे तो ना है हो दीदी, तोहरे हुआ तो गाँव दियो। अरे मने हमरे ना है, हमरे कुल पहिनल ही ना है, पहिनले हमरा हो है। हम तो कही थे कि चुपाई मारे बैठी रहो, तोहरे लोग बुढ़ौती में बहुत रियंगा डोला चाहत हो, मनई है कुल उम्र में जान बचाए रहा था, तोहरे लोग का बहुत कुल जान मन कहा था, चुपाई मार के अपन दिन काटो अब। और का कहूँ सरक वरक के गिर जाओ बुढ़ौती में, जानत हो, खून नहीं उतना काम करत कि हड्डी वड्डी जुड़ी जाई। जवानी में यहाँ हाथ गोड़ टूटत है तो हड्डी जुड़ी जात है। अपन दिन काटो खाली। अब हमरे दोनों जनी चली जा सत्संग विजय कह आई। अरे भाई, मुँह खोल के कहे ही, और हम बूढ़े पुरनिया के जाए के चाही तनी, अब कुल के हमरे लोग के उम्र समय होई गया, सुने उन्हें तनी। रह गए नहीं रहू बप्पा, चुपाई मारो, कहूँ ना जाए, ना जाए। आओ चलो डोली जाना, फिर कुछ बात बढ़ाए नहीं है। सही कहो, भाग आओ। कही था बुढ़ऊ तुमसे, अब जुग जमाना बदल ही चुका है। अब का पतोह तो ही है मेरी। अब बुढ़ौती में के सुने वाला है, जब जवानी में भूजे रहन हमरे लोग अन्हन का, तो बुढ़ापा में अन्हन हमरे लोग से बदला नहीं ली है। अब जब हाथ पैर जांगर बाल घटा, तो अब जैसे पतोहिए राखा वही हिसाब से रहो मुँह बांधी के। हमार तो मन कहा था टोला मोहल्ला में इन्हन का चुंगली बुराई कई कई और इन्हन का गन्हवाई। काहे जवानी में थोर गन्हवायो, का चुंगली बुराई कई कई? जवानिये में इन्हन का चुंगली बुराई कई कई गन्हवायो है, कुल बर बैठत रहो सबके दुआरी। तब आज बुढ़ापा में इन्हने बदला पूरा करत ही। गाँव गढ़ी में पीठ पीछे कह दिया था, तोहरे दादा तो ऐसे कहत रहे हो, तोहरे बप्पा तो ऐसे कहत रहे हो। तो बुढ़ऊ जौन कही था तौन सही कही था। जे सास ससुर पतोहन के बुराई हर हर करे, तेकर जान ले बुढ़ापा बहुते खराब गुजरत है। वही में पतोहिए बदला लिए। तब नाई हम जाने रहनी बतिया ना, नाई हम जब जवान रहन तो का करन इनका बुराई कुल वर करित, ना बुरैया करे होइत तो आज सुख भोगित बुढ़ौती में। अब अघाव बुढ़ऊ, गेहूं के साथे घुनो पीस जात है, हमहू तोहरे साथे अघाई। जान परत है केहू पतोह तोहरे कामे आ जाती जा, जब पतोहन का बुराई सबके घरे करत है, यस करत ही, वस करत ही, हई नाई, हऊ नाई। अब आवत ही केहू पतोहिए तोहरे तेल लगावे, आवत ही अपने पतोह कामे। अरे अब का बताई, अब जब धनुष में से तीर निकल गए तो का रोक मिली। अब जब मुँह से जबानी बातें निकल गए बाहरे बाहरे कुल बुराई कई कई, तो अब वापस ना ला सकी था। अब रहाई दो चुपाई मारे, मन मारी बैठी रहो, कहूँ ना जाओ संगे सत्संगे। हाँ, तो यस कहो बुढ़ऊ। हम तो सोची था यही में से कोनो पहन ली था। हाँ, यही में से हमहू कोनो पहन ली था। चलो चली, हमरे लोग कहिया आ जाबी जे बोलौआ। कहाँ जाता उनके लोग बूढ़ पुरनिया? अरे बूढ़े पुरनिया कहा थी? अरे जैसे जाता तैसे के कहत सत्संग सुने, कथा सुने, प्रवचन सुने, आपन प्रवचनवा शुरू कर दिया था, जानते ही हो। हाँ, जब देही में जांगर रहा, बल रहा, तब कुलबर जा जा हमरे लोग के खाली चुगली बुराई करत रही। तब आज घरी पतोहिया पतोहिया सरत है खटिया तब करत है। अरे नाहीं जनती, कुछ सास ससुर होत हैं हरामी कि वह खाली सोचला कि पतोहन का बुराई सबसे करो, वही से पेट भरत है उनका दिन रात। और कुछ होतिन जौन समझदार होतिन, जानतिन कि खाली सब सुन भर लिहैं, मजा लइ लिहैं हमरे घर का, और कामे आवती अपने नहीं। हाँ, चलो झट से तैयार हुआ जाए हम लोग। साड़ी मांगत ही बुढ़ौती में, नहीं चली जाए जैसा है तैसा। ये बूढ़ा, हम तो कहित है, आओ चलो चली घरे, अब नाई फरुहा अरुहा भाँज पाइत है, ना हमार हिम्मत है। जीव हमार मानत नाई, जिंदगी भर करत चला आए रहन, अब हिम्मत नाई होत है। बुढ़ऊ, जिंदगी भर तो तू बचायो। एक एक चीज कत्ती बुढ़ऊ जवानी भैया तरसाई लिहे रहो। मारे मारी डारे हो हम। एक ठो चमनपरास बोले, वह मंगाई देते हो, खाल करी ते का चिम्मचा। अरे बुढ़िया, का करबे चिमनपरास खाई के? चलो पतोहियन से कुछ तराव भुजाव, अकौड़ी पकौड़ी खावा जाए चुहक चटकार। अब्बे पतोहिए तहार सुनिहैं, जब कुल जवानी पहिया कई कई देती रही, तब जाए जाए कुल टोला मोहल्ला में गावत रहे, हमें पूछत नाई। तब अब कुल तुहें सही में नाई पूछत। अरे बुढ़िया, ते तो यस कहत है, जान परत है कि ते कहूँ पतोहियन का बुराइये नाई करत रही। करत रहन बुढ़ऊ, करत रहन, केउ खोदे तब करत रहन, तू तो अपना ही खोदी के करत रहो। आओ चलो ना बूढ़ा, पतोहिया से कहि दियो कि का हुए, ऊ बनाए डारे। अरे, नौवा भुलाए गए हो। हम कुछ ना जा पतोहियन से कहे, नौवा भुलान हो, नीक भुलान हो। ये बुढ़ऊ, तनिक ये मुड़वा सुहराए देते हो, एकदम बथाए लाग, एकदम बथात है। बस, बस, रहाई दियो, रहाई दियो, अरे होइगा, रहाई दियो। आओ ना, आओ, चलो, अब नाई कह पइबे, यहाँ बैठे कोनो फायदा नाई है। चलो बुढ़ऊ, ये हथवा पकड़ के कैसे उठौते हो हम? आओ, चलो उठो। चलो बुढ़ऊ, चलो, बहुत जोरे जोरे ना चलो। अरे आओ, बहुत जोरे हम चल पाइब, गोड़ क ताकत है, जवान थोरो ना हई। देखो कस कुल पहिन पहिनी अपना गई बिचा बोलवा कहीं आई। एकरे दाई निकरि गे सड़िया। कहित है अब तोहरे लोग का अवस्था नाई है कि जाओ भीड़ी में। हाँ, अब भीड़ भड़क्का एंजॉय करे के उमर है? अब बुढ़ऊ बैठे बैठे ये साड़ी वाड़ी निहारत हो। अरे तो का करी, अखिया फोर ली। अब बुढ़ौती में बैठ के निहरही तो रहत है। इहो तो केउ जनी नाई सोचत हो कि लाओ कुछ नीक नेउर बना खवाए दी, बूढ़ पुरनिया हुए दोनों जने। जब एतना सेवा भौवा हमरे लोग करत रहन, तब जाए जाए कुल ओर कहत रहो कि अरे ऐसन करत ही, वैसन करत ही, यस वस, आज उहे मनइये मौज ले लीन। अब अपने घर का भेद तुहे नाई बताइन। हाँ, और तू हमरे लोग का बुराई कइ के अपने घर का भेद दइ के, के तुम ना भाई। आवा कइ दिए तेकर पतोहिए तोहरे लोग का कइ दी है। अरे इनसे बुढ़ऊ टुढ़ऊ से हम कहत रहन फालतू बात ना करा करो, लेकिन ये बात कहाँ मानत रही। अब यही बुढ़वा टुढ़ऊ के नाते गोहूँ के साथे घुन पीस जात है, हमारा नरक भा है। अरे बुढ़िया, तो बीती बात काहे होसात ही पतोहिए? पतोहियन का तो बीती बात भुलाए के बिहार सेवा करे के चाही। नाई करिए बुढ़ऊ, सबके हुआँ सुख होता है जब भूजे रहो पतोहन का। अरे हमरे लोग का लड़किया सारिया नालायक हैं, वन्हन लायक होता पकड़ कचरी देत हैं, बस मनई होइ जाती हैं इनके लोग, वन्हरे अन्हरे कहे मार जात हैं। जाओ बुढ़ऊ, अबहीं आपन आदत नाई छोड़े लगाओ बजाओ वाला। अरे मर्दे मेहरारू मार कराए गए हैं, ऐसन नियर कहाँ। आओ चली ना, चलो आपन साड़ी वाड़ी निकारा जाए। ये बरबर बरबर करत हम बरबराए दे। ता, जब कुल चीज के ख्याल करा जात रहा, टाइम टाइम से दिया जात रहा, तब आगे मुतत रहे। अब सही सही मुते दे, चलो। ये बुढ़ऊ तनी चलाओ तो नला, चलाओ बुढ़ऊ, तनिक हाथ गोड़ मुँह धोई। जब कहत रहन एक्के पूत रहाई दियो, तब तू पकड़ी छछा माछा रहे दवा जवानी महिया। कहत रहे एक्का है कहूँ एक्सीडेंटे वेंटे से मरी जाई। अरे बुढ़िया, कहूँ हमही भर कहत रहन, तहूँ तो कहत रहे एक्के पूत है कहूँ एक्सीडेंटे वेंटे से मरी जाई, दुई कइ लियो। अपना कहि का हम्मे लगावत हूँ। आ चलाओ बुढ़ऊ, फालतू बात करत हो, तू कहत रहो हम नाई। रुकी जाओ, चलाई था, हैंडिलिया बड़ा ऊंचा है। लियो, लियो, मोट मोट रोटी, करू तेल पोत दिहन है, और ये प्याज है, हरियर मरचा है, खा लियो। काहे रे पतोहिए, तरकारी नाई रहा घरम? अभी मोटका रोटिया कहूँ कटी बुढ़ौती मा, और प्याज और हरियर मरचा लइका सरकी कहूँ। हे, जब जवान रहे बुढ़ऊ, तब तरकारी नाई लावे। तब का पतोहिए अभी रंज खवैया? जैसे भाई हमरे लोग उतरी रहन खवाए हो, वैसे हमरे लोग खवाए बाद में। जब हमरे लोग डोला पर से उतरी रहन, तो जौन मेर का करे रहो, साथे खवायो, पियायो, साथे सभे राख्यो, वही मेर तो हमरे लोग सीखे ही तोहरे लोग से कैसे करे के चाही। तो जब तोहरे लोग से सीखे ही तो वैसे करी थे। बुढ़ऊ टुढ़ऊ कहियो तरकारी नाई लावत रही, लई जाओ, हमरे तो नाई सरकी। लाव दे बुढ़िया, कौनो हिसाबन खाई एक ठू। अरे रे दादा, जाओ ये तू झुल्लुर बहू, लुल्लुर बहू। हमारो दादा, अरे हमहू देखी देखी बौरान हई ललका जीजी, गजब करत ही अन्हन। कवन गलत करी था ललका काकी, दखिनहा काकी? देखो ललका दखिनहा, ऐसे तोहरो लोग करत ही अपने सास ससुर के साथे, जैसे हमार पतोहिया करत ही। ना करत ही हो तो सीख लियो हमरे पतोहियन से, आराम रही। तरकारी नाहीं बनावे के परी, ऐसे हरियर मरचा नून रोटी दे दियो, खाए लिहे तोहरे लोग का घर का बुढ़ऊ बूढ़ा। अरे या काका, मने का तहार पतोहिया नाहीं कहियो बुढ़ैया का, ऐसे जौन करत ही। अगवा करत ही तो पीछवा कोनो लोग के अगवा उतरी, या काका। काहे घबरात हो? घबराओ ना, वो दिन दूर नाहीं रही, यही सरग है, यही नरक है। हाँ दादा, हमरे लोग का कौन जरूरी है, जाते रहन ऐसे घूम परेन। हाँ, का करे, कुछ बोला जाए, लेकिन बोले वाली बात आइगा तो बोले परा। कहो पतोहिया लोग, मने ऐसा ना करो, तोहरे लोग के बुढ़ौती आई हो। एन्हरे कहा थी, लेकिन बाऊ रहाई दे, हम चुगली दुताई नाहीं करब, उन्हने मुँह से सुन लियो जौन सुने खाए। सुनो, सुनो, हमसे सुनो, एन्हरे कहा थी, जवानी पहिया में भूजे हो तो बुढ़ापा में भूजा। जाओ ये तू बुढ़ऊ, अबहीं तहार आदत नाहीं छूटा, बताओ। तुहें जूस पसावन ललका काकी दखिनहा काकी दीहैं, दीहैं तहार पतोहिए। हाँ, उनके लोग तो इतना टियाई दिए थी, तोसे बात लई लेथी, अब बबर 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 राही भरे में दोनों जनी बुराई करत जइहैं। जो केहू बात लेत है तो बात देवे में बुढ़ऊ बहुत आगे हैं। बुढ़ऊ, फालतू बात ना करा करो, उन्हरे गलती नाहीं है, हरामी तो तू हइये हो। तू जिंदगी भर पतोहन का बुराई किहे, उन्हन का दुश्मन जाने। अरे तो जब नीक रहे तो नीक कही, जब उहे में रही तो का कही? तो बुढ़ऊ, अपने गिरेबान में झाँक के देखो, तू कितना नीक हो। नीक होते तो बुराई करते हो हरदम। जाई था काका काकी, खाओ कैसो, का करबो। चल रे दखिनहिया, आने घर का बात ना सुने के चाही। अब के सुना चाहत है? जब देखा गया तो घूम पर आ गया दादा नून रोटी। जिंदगी भर यह सास ससुर बेचारे बचाए बचाए, आज बुढ़ौती पावत नाहीं। देखो सुनियो, देखो ताना मार के गई। ताना नाहीं मारत ही, तुमसे और बात लेत रही, ऐसे ऐसे टेंगे तब तो तू बतिया दियत जाबो। खाए पाओ खाओ, ना खाए पाओ ना खाओ, हमरे लोग कैसे खाए लेत रहन जब बेकार रहनी है मेरे वाला आवत रहो। अपना पेली बहाई देत रहो, पतोहन से नाहीं मतलब रहत रहा कि उनके पेटवा भरत है कि नाहीं। चलो अपन काम देखा जाए, धई दिया गया, खइहैं तो खइहैं। ये बुढ़िया लाभ खाई लिया जाए, जैसन करत ही उन्हन के आगे उतरी हुए, देखो ललका दखिनहा कह के गई। अरे तू जानत हो जैसे जान पर बैठे बैठे हिसकी ललका दखिनहा बड़ी नीक ही। आने कुल्ला देवे वाले बहुत हैं सर। बुढ़ऊ जगर जवानी में लावल करते हो रकम रकम का तर तरकारी, तो काहे आज बुढ़ौती में नून रोटी हम पाइत? कुल कहती कि बुढ़ऊ बूढ़ा खवाए हैं जिंदगी भर, चलो हमरो लोग खवावा जाए। अब दयू मौत दई दिया, भोगे के ना पड़े बस। अरे बुढ़िया जाड़ लागत है रे। चुपाई मारे बुढ़ऊ काटो, गोहूं के साथे घुन पीस जात है, तोहरे साथे हमरा न रखा है। अब हनरे अपने अपने कोठरी में सूतत ही हैं, अब ना जगिहैं। लाव हे बुढ़िया, हे पतोहियन का सड़िए दे देते, ओढ़ लीत। बुढ़ऊ, तू भूजे बहाए डारत हो हम। मारे वही झूल झूल गिरित है, सुते ना देत है बुढ़वा, जिंदगी भर हमो कचवाए है दादा। जिंदगी भर खेत लिखाइस, बारी लिखाइस बुढ़वा, मारिस भूज डारिस हमें दादा। जवानी पहिया हमें ऐसा ना करे दिए रहा, बुढ़ौती में ना सुते देत है। लड़कन बच्चन कत्ती बटोरी बटोरी धरे रहा, कुल फूंके भूजे खाए तापे वरवावे। अरे हम सोचत रहन कुल पढ़ा लिखा है, विचार है। अब बुढ़ऊ परपराओ ना, सुते दियो हमें। ए पतोहिया, पतोहिया रे, पतोहिया, ए झुल्लुरवा, लुल्लुरवा बहू, सुन रे। हाँ, हाँ। यस जीव कच्चा कई दिया थी बुढ़वा, क्या कही। बताओ, अब यह जुनियो ना सूते दिया था, झुल्लुरवा, लुल्लुरवा बहू। कचमाए हैं। चली उठी, मरी, देखी का बोलावत हम। अभी आराम करे तनी टाइम पास सुतली। अरे ये झुलरी लुलरी बहू, अरे सुन ले, अरे झुल्लुरवा लुल्लुरवा बहू, अरे पतोहिए। तो गजब नरक मचाए हैं। अब बतावे जुनिया कवन काम लाग गए। अभी हमरा कहा था कि मोट दबाए सूती जाई, उठी उठी ना जाई, मरी जाई, देख ली का भा है। उठाई परी नरक मचाए ना, ऐसे चिल्लाल करिए तो गांव भर कहिए का मरत है, चिल्लात है, बुढ़वा सूते नहीं देता। गाँव गड़ी मने इनका नहीं सूते दी है। ई का हो, का हो रतिया भर ना तोहरे लोग मने सूते दियत बाटे हो? हाँ, झुल्लुरुआ, लुल्लुरुआ, झुल्लुरुआ, लुल्लुरुआ बहु करे हैं। अरे, पतोहिए रतिया भर जड़ाए मरित है। पतोहिए निचवा कुछ बिछावे के दे देते, दिख रहा है, बुढ़वा सुतावत है, गड़त है हमरे। अब 1 घंटा और रहि गा है, होइ गा है सबेर। हैं? अब कहाँ जाई हम बोरिया बिस्तरा हेरे? मारे वहीं जान जाता पछिलारा का, इतना वहीं करिया रहा था, ई में इनके लोग जगह है। 1 घंटा सही समय है, अब 1 घंटा तो जागिन के बिता सकत हो। वही नहीं भाग के सूते तो हम ना जाए, एक जाए थे घंटा हम सूत। बुढ़ऊ, यही छे लगा ही कटिया सुताओ तो हम। जिंदगी भर बुढ़वा तरसाए ले दादा, गद्दा गलैचा ना सुताइस। अब जब पतोहन के जिम्मे में होई गए, तब तो तरस ही खाए। सूत रे बुढ़िया, सूत सही, अपने बुढ़िया कौनो शौकवा नाई पूरा करे रहन। तोरो कहबो बुढ़िया कौनो गलत नाई है। आ का सूती, नींद आवत है। 2 बजे के बाद हमहू जड़ाए लाग रहन। ऐसे जाग के बिताए लेब घंटा बाद, अब बाजुअर हो जाए, कुल मिली कहीं तो है। आओ अच्छा, ऐसे हम बैठा है, हमरे गोड़ो मुड़वा धई के सूत जाओ। हाँ बुढ़ऊ, जान पड़े तू जवान हो, हम थाम ही पैबो। अरे तू ऐसे बैठे बैठे काटो हमहू। अब तो लागत है जैसे जानवे नहीं बची। अरे बुढ़िया, हमार सीनवा छतिया कुल बहुत पिरात रे। हमहू नाई लागत है जैसा बचा भया। ई का भाई? अरे अब दिनों दिन देखते हुए बुढ़ौतिया घेरत है। अब निहुरुप चले लागे सब है। कहत है अब नाय बचब, अब नाय बचब, हर बूढ़ा कहत है अब नाय बचब, अब नाय बचब। लागत है इनके लोग का तकलीफिया कुछ ज्यादा जनात है दहिया। हे बाबू, अब के जमाना में चटर पटर में परान निकलत है। अब केउ जानी नाई पावत कै घंटा जिए खो, कब तक जीबे। हम तो यह कही थे ना कि ना हो डॉक्टर वॉक्टर बुलाए के और एक दाई चेक करवाए दे दहिया वहिया। तो बोलवाए लो बाबू, का करे खाए, एक दहिया तो जरूरी है ये है। चलो पकड़ो, टेकाए के बिस्तरवा तक पहुँचवाए दिया जाए। चलो बुढ़ऊ, चलो, हाँ, वहीं तक पहुँचो तो, बड़ा बोलाए थे डॉक्टर। आओ, चलो, चलो अम्मा। अरे पतोहिए, अब आंगडर डांगडर ना बोला, अब चला चली बियाला है। हे बुढ़ऊ, जहाँ कहूँ कुछ रुपया पैसा कहूँ उधार बाढ़ी दिहे हो कर्जा कुआम, पतोहियन का बताए दो, मरे के बाद वसूल लिहैं इन्हन। बुढ़ऊ कहत रहे, अभी जमीनिया और लिखइबे, दे दो रुपया पैसवा, इन्हरे लिखा उखा लिहैं आपन। हे छोटका, तई हियाँ आओ। देखो, मरत मरत हमरे लोग का इंतजाम करत हैं। यही कही जात है बाबू, सास ससुर महतारी बाप। बताओ ले, अब चला चली का बेला आ, दबाए दबाए धरे रहे, दवाई कराए नाहीं दोनों परानी राजी हैं। वह तो हमहू सोचित है कि देखो, कहत ही कहूँ कर्जा कुआम केहू के दिहे हुए हो तो पतोहियन का बताए दो, कुल वसूल लिहैं। अब कहत ही और रुपया पैसवा धरे हो, पतोहियन का दे दो, कुल लिखाए लिहैं खेतवा। बाबू चाहे जवन हुए, महतारी बाप मरत मरत अपने औलादन का सोचा ना। चलो बाबू, बुलाए दियो डॉक्टर, हैं, और देख सुन ले, जौन कहबे होई कही। अरे हाँ, नाहीं मरी वरी जइहें तो पछतावा जाए कि दवाइयो नाहीं करावा गए रहा। लई चलो तब। चलो अम्मा, धीरे धीरे चलो, ऐसे घुसुक के तब वहीं तक चलो, वहीं बैठाई, वहीं डॉक्टर बुलाई था, बस ठीक हो जाबू। चलो बप्पा, चलो धीरे धीरे घुसको। अब्बा बुलाई थे हमरे लोग ना डॉक्टर के, अब्बा सही कइ दिहैं दवाई दे के। अरे बच्चा, अब तो देहिया जवाब दियत है। चलो चलो, घुसुक चलो धीरे धीरे। चलो बप्पा, चलो चलो चलो। डॉक्टर साहब, चेक वेक करा के का निकरा? अरे भाई, इनके सीने में थक्का जम गया है, जो तुम्हारे ससुर जी हैं, और जो तुम्हारी सासू माँ हैं, उनको पित्त बाढ़ा है, और अब उनका भी बचना एकदम मुश्किल है। दोनों लोग सीरियस हो गए हैं एक साथ। ऐसा बहुत कम ही देखने को मिलता है कि कोई ऐसी बहुत भाग्यशाली ही जोड़ी ऐसी होती है जो साथ साथ जाती है। तुम्हारे सास ससुर एकदम लग रहा है जैसे साथों साथ जाएंगे। अरे डॉक्टर साहब, अब मौतिया होइ जा ज्यादा अच्छा है। अरे दादा, बुढ़ऊ के साथ हम चले जाए रे दादा। अब देखो, इन लोगों की जिंदगी बहुत कम है, जो कुछ मांगे वांगे खिला उला दो इन लोगों को। अब मैं चल रहा हूँ, इन लोगों का ख्याल रखो, कुछ दिन के मेहमान हैं। अच्छा डॉक्टर साहब, आपका जो चार्ज वार्ज, फीस फास, रुपया पैसा हुआ था, संझा कहीं है ही, तब बाद में आपका दे देबा, जब कब आइबा आपके दुकानी तक। अरे अच्छा, कोई बात नहीं। हे बुढ़िया, पेटवा छूट गए रे बुढ़िया, लागत है धोतिया में होई गए रे बुढ़िया। जाओ बुढ़ऊ का नवाए दियो। तनिक और ओते चलो तो, चलो ठो बात बताई। आओ चलित। ऐसन करो ना कि ये बुढ़ऊ बूढ़ा का जवन कुछ नीक न्योर बनावा खवावा चाहा जाए, चलो कुल चीज खवाए दिया जाए। हैं? वह तो हमहू सोचित है कि अब इनके लोग का जिंदगी जान लो बहुते कम है, कही दीन है डॉक्टर साहब। तो अब चला चली के बेला मा, अब जौन जौन कुछ खाए पिए कहें तौन खवाए देवाओ, जौन कुछ सेवा बर्दाश्त करे का कही दे। और का? आओ चलो चली। ए बप्पा, बप्पा, कुछ खाबो? जौन कहो तौन बनाए दी नीक न्योर। अम्मा, तू बता दियो। हाँ बप्पा, अम्मा जौन बताओ, जौन खाए कहो तौन खवाए दी हमरे लोग। उठ जाओ, यहाँ रजाई उजाई बिछाए दी गड़ी तोहरे लोग के। अब नाय कुछ खाए पिए का बच्चा, जब खाए पिए के उमर समय रहा, तब नाय दिहू। हाँ, अब बच्चा जब अब एको कौरवा नाय सरकी, रह दियो बच्चा लोग, अब कुछ ना खवाओ, अब चले दियो, अब चला चली बेला है। बुढ़िया अगर कुछ चाहे तो ओका खवाए दो बच्चा, हमार ना इच्छा कहत है कुछ खाए के, सरकी नाय। हे बच्चा लोग, हमहू नाय कुछ खाए पाए, हमरे नाय सरकी। तनिको इच्छा नाय है, ना मने कहत है कुछ खाए का। ए बुढ़ऊ, अरे कुछ कर्जा कुआम केहू क दिहे हो तो कह दाई तोसे कही पतोहियन का बताए दियो। इन्हरे जाए जाए वसूल लिहैं। केहू कुछ उधार बाढ़ी तो नाय दिहे हो? ए बुढ़िया, उधार बाढ़ी ना केहू दिहे है। तोरे बक्सवा मा पैसवा है रे बुढ़िया, जौन खेतवा लिखइबे रहन। ए पतोहिए, तोन्हरे मिल बाँटि लिखाइ लिहो रे आधा आधा। अरे ऐसे कैसे बप्पा अम्मा, अभी ना आए आप लोग मरबो, अभी जाई था हम बना के लेके आई था कुछ जबरदस्ती खवाई। आओ चलो ना, चलो जबरदस्ती बनाए के लाई के एक एक चम्मच खवावा जाए। हाँ तब और का हो। अम्मा, बप्पा, हले भाई, केरा छिल के खवाई देत हई, अब खाइ लो। और देखो सेब वेब कुल है दीदी, चुकंदर उकंदर है, गाजर वाजर है, और केरा सेब में कोनो कमी नहीं है। अब खवावा जात है दोनों जने छिल काट के खाइ लो। हाँ, यह फल फ्रूट देखो कुल मंगवा देना, खाओ दोनों जने, ताकत आ जाई। अरे नाही पतोहिया, ही बुढ़िया खवा दे अगर खा पावे, हम ना खा पाए पतोहिया, अटकी जाई, परनवा निकल जाई हमारा पतोहिया। कल पनिया पिए रहन, अटक गए रहा, पनिया अटकत है पतोहिया, तो फल फ्रूट हुए रे पतोहिया, तनी कहो ना खाए पाए को। तब पातर के खिचड़ी बना ले, खा लो बप्पा। अरे बच्चा, ना पातर ना मोट, कुछ ना सरकी, ना बनाओ, ना परेशान हो, खिचड़ी उचड़ी ना बनाओ। अम्मा, खाओ। बप्पा, तू खाए परी फला चाहे जौन का, चाहे जैसा अम्मा टुकेरवा छिली था। अरे बाप रे, मरी जाब रे पतोहिया। अब ना खावा पतोहिया, जब पनिया ना घूट पावा जात है, तो फला फरुटवा कहाँ सरकी? तनी कहो इच्छा ना है। कुएं कुएं, वाह रे जमाना, जब खाए लायक रहे बुढ़ऊ बूढ़ा तोहरे, तब ना आई खवायु। अब जब ना आई सरकत है, तो अब जबरदस्ती खवावती हो। हाँ दादा, आँखी से आँसू गिरत है, गजब गजब हुआ था। एक समय हुए, ऐसे मना कहे मांगे और नाहीं पावे। अच्छा, तोहरे लोग टिपोली बोले आइ गई हो, मांगे और नाहीं पावे, जा तोहरे लोग आपन सास ससुर का देखो, हमरे लोग का अपने सास ससुर का कैसे संभारे का जानी थे। मने हमरे घर का मैटर जाने थे तोहरे लोग। बुढ़ऊ बूढ़ा हमरे लोग का बहुत सताए हैं जवानी पर, जब इनके लोग जवान रहे, जांगर रहा, बल रहा। अब जब घट गए तब अब बच्चा बच्चा कहे हैं। हाँ, तौने पर हमरे लोग पहिले का कुल जौन कुल सताए, ओका कुल भुलाए के सेवा करा जात है। अब हमरे लोग सेवा करी थे तो तोहरे लोग के खलत है नहीं। अरे दादा रे, गिर परान। अरे बुढ़िया रे, अब चला, चला, चली बेला है, चल, ससुरारे चला, मरेन दादा, मरेन। चला हो बड़की जीजी, ललका जीजी, अब बेचारू लोग पुटके वाला है, जाए वाला है। देखत ना है, वह ढमिला गई, वह ढमिला गई, अब जंगल लागत है। आ चली हो जीजी, फल फ्रूट खवा ताकस लावत ही अब। हाँ, खवाए बिना मारी जा रही, अब जब मरे वाला है तब अब सुख देत ही। अब बेचारू लोग मांगी नहीं पावत ना, कूची पावत ना, खाई पावत ना, सरकबे करी। आओ चलो भाग चलो। हाँ दादा, मरी मुरी जाइए तब आवा जाई, रोए गा लिया जाई और का हाथे आवत है। अरे हे छोटकी मरि गई रे बप्पा अम्मा। अरे बप्पा रे, घरा सून होइ गई रे। अरे दादा रे, अब का होई, जोरिक जियत रहे, लागत रहा घरा भरा है। अरे बप्पा रे दादा, अरे हमार बप्पा अम्मा फिर से तोरे लोग जी जाते, हमरे लोग पूरा सेवा करब रे दादा। अरे दादा रे, कुल खेत बारी, घर दुआर, रुपया पैसा, गहना गुरिया कुल छोड़ी चला गए सब जने। ये छोटकी, महवा खियावत का 10-12 साड़ी महइनी एक दइ दिया जाई रे, अम्मा सड़िया मांगत रही। अरे दादा, ई बप्पा चोख चटकार मांगत रहे खाए का। कह दिया बप्पा अपने मर्दू से नीक नीक बनाए के खाए लियो, तू खाबो तो बप्पा पइहाँ। अरे बप्पा अम्मा हो।